आओ बहिनी, आओ, आओ दादा, बैठो, बैठो, बैठो। हाँ, बैठो, बैठो बहिनी। जिज्जी कलिहाँ कहूँ गई रहा का? अरे ना पूछो, ना पूछो, सर गई है ना, हाँ, का कही। कलिहाँ जनबे किहू, देखियो रहबे किहिन सोई, कौनो मेर के आपन द्वारे के जौन काम धंधा रहा, कंडा पाथे के रहा, ओका पाथ पूथी के कौनो में, हाँ। हाथ गोड़ धोए जैसे बैठन, तैसे समोखन दुलहिन आइ परी। और समोखन दुलहिन आई हमसे और कहे लगे, कहिन कि जिज्जी रे, कई दिन से तोहरे आसरा रुकी हन, और मन कहत रहा कि तू हमरे साथे तई बाजार चली चलती। ऐसे हमसे वही कहिन बहिनी। तो हम कहा कि देखो, वैसा समोखन दुलहिन, तोहरे साथे बाजार जाए के हमार हिम्मत नहीं पुरवत ही। जब जब तोहरे साथे बाजार गयन, कौनो न कौनो वस्तु लीला किहू है कि भुलाए नहीं भूलत है। कहे नहीं जीजी, अब के कौनो वस बात नहीं है, इसे मुँह बनाए बनाए अपन कहीं। उनके बाती में बहिनी परि गयन, परि गयन उनके बाती में। एक ठो बैटरी रिक्शा पर दुइ जने बैठेन और धीरे धीरे उ लइके चला बाजार पहुँचेन। बाजार पहुँचेन, यही दुकानी से वही दुकानी, वही दुकानी से वही दुकानी, आपन लागी वही साड़ी धोती पलटावे। लिए कहूँ एक ठो साड़ी धोती, दुकान दुकान जौन मेर मछानी, अब तुसे का बताई बहिनी। दन्न दे ये दुकान में घुसे, भैया रे, अब ई मेर के साड़ी है, यही मेर के धोती है? वो कहे, हाँ, हाँ, बैठो, रेट सही लगाई है, भाव सही लगाई है। ऐसे कहि के बहिनी, यह ठाड़ी है, यह ताकती है, वो हमार बच्चा, हमका ना ताको, जाओ कुछ काम कर लियो। ओ बहिनी, हमहू तुहू बतवाइत है, का बतवाइत है, कवन दुख सुख बतवाइत है? बिटिया बेटारो का करे ठाड़ हुए, काहे सुने? अपन पढ़े लिखे के समय है बच्चा हमार, पढ़ो लिखो। हैं? दुकानदार से पूछे और निकरिया में पूछे, निकरिया हम कहा कहूँ बैठबो, देखबो, निहरबो, साड़ी धोती अपन जौन लेके कहूँ बैठ जाओ। कहे, "नहीं, नहीं, हमरे समझ में नाई आवत है।" ऐसे कहीं तो हम कहा, "हाय राम हो, कैसे पाला पड़िगा दादा, का आज फिर से कौनो लीला होबे है।" मनई मन हमार पकड़े लाग, पकड़े लाग, मानो जीव घबराए। चार छह दुकानी पर जब चक्कर लगाई भई, तब जाए के एक दुकाने, बड़वार दुकान नहीं, वो बहिनी, अब तुसे बताई तो जवन जवन मेर साड़ी धोती, जवन जवन मेर सूट, जवन जवन मेर कपड़ा, ऐसे देखो निहारा करो तो निहारबे करो, जवन मेर रहे बच्चा। गई हुआँ पसर के बैठी, पसर के बैठी, वो बहिनी चाहे ठंडी हो चाहे गर्मी, उनके जुकाम बहुत धरे रहत है। हाँ, खूब जुकाम धरे रहत है, फट फट छींके, फट फट छींके। जे अगले बगले बैठा रहे तेहू ताके कि दादा ई के आया आइगा, और खांसे अस कि पूछो ना। पूरे वो जतरे उनके दुकान, बड़वार दुकान नहीं, जतरे गहकी आए रहा बच्चा हमार, यही मेर खांसिन। अब तुसे बताई तो दुलहिन कि खांसते खांसत, हाँ, जवन हल्ला मचाइन हुए कि जे देखे तो उन्हीं का निहारे। हाँ, ई तो गुण भगवान उनका दिया है कि कहूँ जइहें तो आपन एक छाप छोड़ देती। संहैया पकड़ई यह मेर, हाँ, यह मेर के बताऊ हुए के चाही। अब तुसे बताइत है बच्चा हमार, अब हुआँ रहती तब जनती कि कौन मेर के भवा, जौन लीला किहिन। अब वसे उ कहेस कि माता जी कस साड़ी लेहउ, बहन जी कस साड़ी लेहउ, ऐसे बोलता है दुकानदार। कहेन कि बताऊ, सस्ती निकारी, महंगी निकारी? तो हम ऐसे कोचन, हम कहा कस लेबे हम? कहेन जीजी जौन मेर तू लेहा वही मेर हमहूँ लेबे। ऐसे मुँह बनाए कहिन। तो हम कहा दादा 700-800 रुपया वाली कहूँ लेबे हम, तू कै रुपया के लेहा, ई तो तू जानो, कस पैसा रुपया पाया हो अपने मर्दे से। गलत कहा? अब हमसे का करे पूछत ही? कहे नहीं नहीं दीदी, 100-200 का महंग का मद्दी ऐसे लेबे। तो हम कहा भैया रे निकाल के दिखाऊ 1000 के अंदर वाली। अब भैया वो नीक नीक साड़ी दिखावे, जौन मेर साड़ी एक से एक ऐसे देखो तो देखबे करो दादा। हम कहा एमा पसंद करो, कम से कम उल्टाइन हुइहें पच्चीसन तीसन साड़ी। अब उनके कुछ मन के नहीं पड़े, और छींके की छिकबे नहीं करे दादा। अब कौनो मेर का हम कहा कौनो लेबो? कहे नाही जीजी, हमका कौनो नीक नाही लाग, जवन मेर मुँह बनाए कहिन हमका एक ठो नीक लाग तो हम आपन दाब लिहन, वही टिन हाथ हम ले लिहन, रोके रहन। हम कहा बच्चा हमार, हमका ई नीक लागी, यके मोल भाव बताऊ, तो कहे, "सब्बे बताइत है, तो हम आपन हाथ अब धइ के बैठी रहि गए, हम कहा इनहू फाइनल होइ जाए, दोनों साथन होइ जाए मोल भाव।" तब ये कहिन, "हमरे मन के नाई परी जिज्जी।" तो हम कहा, "नाई परी है तो भैया इनका दोसर लाओ देखाओ।" ऊ उठा देखावे गवा, तब तक ये मारिन छींकिन अस कि दादा रे दादा, छीप गेन हम। हम छीप गेन, तुहसे बताइत है, हम छीपेन, बगले एक जनी बैठी रही, वही छीप गई, और जौन साड़ी तमाम धरी रही, वो बाहर मारे छिट्टी, मारे छिट्टी। हम कहा, "दादा, तई रोको अपने आप का, सम्हारो, सम्हारो, नहीं तो बेइज्जती हुई जाई।" रुमाल और तौलिया लेके नहीं चली उरा घर से। कहिन, "जिज्जी भुलाई गए।" जवन मेर के मुँह बनाए कहिन, हमार तो बस चलत वही मारित मुँह पर ठहाक से। लेकिन अब का करी, बाजार हाट में बैठी, कस के का कही कुछ। ऊका निकारे में टाइम लाग, तब तक दोबारा फिर मारिन। अरे दादा, खांसिन, खसतै खांसत, खसतै खांसत, मारिन भक्क से, ओ हमार बच्चा। अतरा ले बलगम कुरई दिहिन। अब हम तुसे का बताई दादा, कुरई दिहिन, देखे देख नहीं जाए। हम कहा, "दादा, चौपट किहू, ओ समोखन दुलहिन, डरान नहा जीवा, कौनो न कौनो लीला जरूर तू करियो, करियो, कई दिहियो।" देखायो आपन लीला। अरे दादा, ऐसे भच्च से, अरे दादा, ओ हो, जवन घिना लाग हमरे, हमार तो जैसे लाग अब्बे हमरे उल्टी पलटी चालू होइ जाई। अतरा बेशरम, ऐसे जब ऐसे चौपट देख के सबसे नीचे दबाई दिहिन। या देखो, ये कसाई है, ठाड़ होके हंसे लगी। हाँ बच्चा, हंसी तो तोरे बहुत निकलत ही। चुप हो जाओ, किताब उठाई लो, पढ़ो जाए। हाँ। हंसी वाली बतिया हइये है। देखो कस बिटिवे हंसे लगी। हम तुसे बताइत है बहिनी, ऐसे बेशरम अस जबोट के ऐसे लपेट के ऐसे धई दिहिन। हम कहा, "दादा, ई का किहू समोखन दुलहिन?" अब्बे दुकानदरहा जानि जाए, अब्बे साड़ी पलटे लागे, चौपरते लागे, आपन धरे लगिहें, दादा तोहारी कफ और नाक साफ करिहें। अरे भगवान हो, हियाँ से उठो, कौनो मेर चलो, कहीं नहीं लावत हैं देख लिए। हम कहा, "दादा, अपनो पीटी जइहो, हमहू पिटवइहो, कराई बेइज्जती।" अगले बगले वाली जे रही, वही ताकें, कहा, "वही नहीं देखी ना, जौन करमवा किहिन।" अब इनके छींक नहीं रुके। तो हम कहा, "बच्चा रे, चली चलो घरे, जब तोहार जुकाम सर्दी ठिकाई जाई, तब आयो खरीदे।" तब तक उ मरी कांटा लेके लाद के गट्ठर फिर पहुँचा। कहि लियो, "ये महक देखो, पसंद करो।" वहका जब निकालिन तो वहू में लाग गा भैया कुछ घड़ी। वहका देखिन ओखिन, एक ठो साड़ी पसंद किहिन तो रही 1150 के। अब कहें, "जीजी कुछ कम कराऊ," वसे अटक गई, "कुछ कम करो।" तो हम कहा कि भैया ना सही से लगाई लियो, कहत कहत 100 रुपया छोड़िस, कहिस कि ऐसा 1050 रुपया दे दियो। हम इनसे कहा, "निकारो पैसा।" ये धरे रही 700, कहीं, "जीजी तू दियो, तू का हुआ दिए?" ऐसे मुँह बनाए कहीं। हम कहा, "दादा उठे के कौनो में लौ हियाँ निकरी, दादा जो कहूँ पे ये पकड़ गई, ये चार बात ये सुनी है तो चार बात हमहू सुने परी, साथे आए ना, बेइज्जती तो होइन जाई, जो कहूँ पे निचवा जो गुमेज के धरी नहीं अगर ओका देख लिहिन।" हमार छींक मारे रहे। हम कौनो मेर, हम कहा, "जौन 700 तू धरे हो, लो 350 हमसे।" 350 उनका दिहन और उनसे कहा, "उठाओ।" अब दादा झोरा और बैग लिए खातिर हुआँ रुकी रह गई। कहे, "नहीं, नहीं, एक तो झोरा दियो हमका, एक कपड़ा वाला झोरा दियो, पन्नी में दीस रहा नीक नीक।" कहीं, "एक और दे दियो।" हम कहा, "दादा, यक्के धरे के तू का लिहो है एक ठो और।" कहे, कोई कोई का आदत होती ना, दुकानदार आके पहुँची है तो जनिए का पाई, का इनके यहाँ से ले ली। ओ हमार बच्चा, झोरा दहीन, उनहू प्रसाद दे आई। वैसे झोरा पकड़ावे लगे, तब तक मारी छींकिन फट से, अरे वहू छीपि गा हाथ गोड़। कहेस कि, "अरे माता जी, ये क्या कर रही हैं, आपने तो बिल्कुल खराब ही कर दिया।" हम कहा, "बच्चा, जाओ कहूँ पोंछ धोए लियो।" और ये नान्हे के नकुना बहात रहा इनके, नान्हे से नकुना बहात रहा, महतारी बाप दवाई नाहीं कराइन, कौनो मेर बियाह गौन होई गा, हियाँ चली आई, सिरजि गई, सिरजि गई, लेकिन अभी नकुना बहाव इनके नाहीं गवा। हाँ, और हो सकत है कानो बहात हुए, तो धीरे से हमरे कनवा में कहिन हुए, कहिन, "जीजी, तू कस के जानी, हमार कनवा बहुत दिन से बहात है।" हम कहा, "हैया पकड़े, हैया पकड़े दादा, वो हमार बच्चा।" उनका लइके कौनो मेर हम चली आन, केरावा तक नाहीं रह गा, हमीन दिहन 350, अभी तक नाहीं लौटा रही। तू पूछ बैठी हूँ कि कहाँ गयू रहा, तो बतावे दिहन, नाहीं तो वो बहिनी उनके नाव लिए डराई थे हम।